अरे हे बनवारी, बनवारी हो, कहाँ गया बनवारी? अरे नइकी रे, ए नइकी, हियाँ आ तो तनी से। अरे भइया, बहिनी, बाबू लोग, अबहीं नई नई शादी भई बाय ना, यही के वजह से एतना गोहरावे के पड़त बाय। नाहीं त एक्कै दाईं सुनत तो दौड़ के आवत रहा बनवरिया। चला, आवत होए। का बाय माई, का बाय? काहे एतना चिल्ला दिया है? वहीं घरत रहन, का कहूँ चला गा रहन है। वह नइकी दुलहिनिया से तोहरे बतियात रहन थोड़ी से, मार तू गुहार लगाए हू, कौनो इम्पोर्टेंट काम है का? जाओ भा दादा, अरे काम भा तब भाई तो बुलावत हई कि हमरे शौक लागी रही झूठे बुलावे। बताओ बनवरिया तैं। अरे कौन कमवा रहा माई, बताओ, आई गएन हम। अरे वही नइकी के बुलाओ, नइकी के बुलाओ बनवरिया, तब बताई, बहुत इम्पोर्टेंट काम है हमें नइकी से। हमरे गोहराए आए न माई, जाने कि ना, तहिन गोहराओ खूब जोर लगाए के। अरे नइकी, अरे हे नइकी, कहाँ गए रे? आओ तो हियाँ आओ, जरूरी काम है। ई मोटकी खोलरवा हमें बहुत सताए बाय। अब हम नइकी साथे इनका सबक सिखाउब। अब इनसे एतना काम करवाउब ना, इनके नानी माई याद आ जइहैं। बस नइकी का आवे तो दिया। अरे बलावत रहू अम्मा हमें का? बहुत तेज तेज से बलावत रहू, कोनो काम है का दादा? अरे हाँ नइकी, काम तो बहुत जरूरी है, रुक हम तुका बतावत है अब्बे। अरे अम्मा, तोहरे दू जने बतिया करा, हमें जाए के बाय कहू हथिन खेतवा, जाई आलू आलू खोद लाई, ताकि कुछ बनाए बनाए सब्जी निमोना सिमोना। जात है हम खेते आलू खोदे आए, तोहरे दू जने बतिया। हाँ जा, जा, जा बनवारी तू जा। अरे हे नइकी, हियाँ आओ तो, हियाँ आओ। अरे का है अम्मा, इतने आराम आराम से काहे बलावत है? अरे हे नइकी, अपने दू जने के मिलके ना तोहरे सौतन का सबक सिखावे का है, जानियो कि नाय? बलाओ ओका, अब्बे बलाई तोसे बहुत भली भला काम करावा जे, जानियो कि नाय? काहे के अम्मा, काहे के अस करबू? अरे तू ना जनती हो, ओसे ज्यादा काम करावा जाए ना तो घर छोड़ के चली जाए, बस सब कुछ तोहार रहे, तू पैर पसार के रहू आराम से। अरे हाँ भइया, ये तो बुढ़िया एकदम राइट बोलत बाय, एकदम सही बोले बाय। चला अब्बे उनसे काम कराई थी, सौतन हुए हमार, अब्बे बताई थी उनके। अरे ठीक है अम्मा, बुलाओ तो, बुलाओ उनका। अरे मोटकी, अरे ए मोटकी घौलरवा, मोटकी रे, ए मोटकी, कहाँ गए रे? अरे का बा अम्मा, का बा, यहीं घरा थोड़ी सी बहारत वहारत रहन है। पहिले तो हियाँ आओ, बहार बहार बंद कइ दे, हियाँ आओ तो। ठीक है, आवत है अम्मा। ई बुढ़िया भतार काटी का कानी का सुबेरे सुबेरे लड़िया ढकिया लाई परिया, चिल्लात बाय, फकरत बाय वहीं। अब्बे जात है बताई, ज्यादा बनी है ना, फिर ठीक ना आया है आज। अरे का बा अम्मा, कौनो जरूरी काम रहा का, बलावत हो हमें, बताओ। अरे नाही रे मोटकी, या ये देख, ये जरूरी काम है, बहुत काम करे का है, जाने कि नाय, तब वल्ले के सोवत रहे जवन। जाओ दादा, के वल्ले के सोवत रहा अम्मा, काहे ना हम तुसे बहारत रहे ना? अरे चल, त हमें न सिखाओ, तै जतना सिखावत हम जानी थी। या ये जतना बर्तन धरा बाय, सब माज, माज के और कपड़ा धो, जाने कि नाय। अरे हे अम्मा, हमें बहुत काम है, कह दिया नइकी से कह लिए ना, थोड़ी हथवा बटाई लिए दादा। अरे जाओ दादा, अबहीं 3 दिन भा नौकी शादी भए, अब तू ओका कह दिया बर्तन माजे का, आय? अरे ना माजे जा, काव करबू? जानियो कि ना, अबहीं ज्यादा दिन आवत जात भनाए ओका, तुहिन का मजे के परे बर्तनवा, तुहिन मजबू। जाओ दादा, ई तो बुढ़िया कटे लाग गई बाय। अब काव बताई, बात यह मान सम्मान के। ना वही उनके नई नई शादी भई बाय, ना ही तो अब्बे बताई तिनके बूढ़ा के। चलो ठीक है भइया, लाओ माजिन ली। ठीक है अम्मा, ठीक है, चलत हई माजब। अरे जल्दी से माजा, जल्दी, जानियो कि ना। दखिनहा बहिनी, केहू के लड़ाई होत बा दादा, हमें लागत बा नहीं बड़की जिज्जी खिया होत बा। चला देखी तो, देखी तो। अरे हाँ ललका बहिनी, हमहू सुनात बाय रे दादा, चला देखी तो। अरे ये दखिनहा, ई का देखे पड़त बा दादा, बुढ़िया और नइकी मिलके अपने बड़की जिज्जी से बहुत काम करावत हईन दादा, बहुत सतावत हईन ओका। अरे हाँ ललका बहिनी, हमहू हुए देखत हई, गजब होइगा दादा, यस नाय करे के रहा इनका बूढ़ा का। अरे ये मर जइहें ना, इनका पानी केहू ना पूछे, जानियो कि ना ललका। तू सही कहत यहाँ, सही कहत यहाँ दखिनहा बहिनी। अरे ए मोटका, तनी तेज तेज हथवा चलाओ, जानियो कि ना, एकदम टुघरे टुघरे चलावत यहाँ, सोचत यहाँ हिम बाझी रही बस और कुछ ना। अरे जाओ अम्मा, इतना जल्दी जल्दी माजत है और तू कहत या धीमे धीमे माजत है। अरे अब्बे माजे के परे, तुमका तो पता लागे फिर। अरे त हमसे बर्तन मजौबी भतार काटी, बताओ, त बर्तन मजौबी हमसे? अरे जवन कहत है वतना कर, नाई त फिर जान ले, तोहार खैर नाई ना। हे ऊपर वाले, ई कौने जन्म के सजा दिया तहा दादा? ऐसन बुढ़िया केहू के न दिहा, चाहे उ बिना बूढ़ा के रहे दादा, उ ठीक है, लेकिन इन्हन का कुछ नाय नाय परत, जाने कि नाय। अम्मा, अम्मा, हम चलत हई आए, बनवारी आवे वाला भैया आलू लेके, थोड़ी सब्जी वब्जी बनावे के बाय। अरे रुकी रहो नैया, रुकी रहो, अब्बे चलत हई, इनका थोड़ी सबक सिखाई दी तब चली। अरे देखत है दखिनहा बहिनी, अपने बड़की जिज्जी के सतावत यहाँ, क्या चैला फार बोली बोलत यहाँ बुढ़िया, और नैके कितना प्रेम से प्रेम वाली भाषा बोलत यहाँ। अरे हाँ ललका बहिनी, तू एकदम सही कहत यहाँ। ये बुढ़िया तो सपोला है, सपोला, जेका गिरगिट कहत, गिरगिट भैया। आज तक बड़की जिज्जी इतना मानिन जानिन, बताओ, और उनके सौतन ले आई सी बुढ़िया, सौतन ले आए ब्याय। सही कहत या दखिनहा बहिनी, इतना न मानत जानत होत तब और अब्बे दूसर मेहरारू होत न कट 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 लड़त, अब ये काम न करत तो समझ में आ जाती बुढ़न चाहा। अरे ये मटकी घोलरू, जल्दी जल्दी करा बहिनी, एक लादी कपड़ा धोए बाय, जानियो कि नाय, मारी हिम रुगुस पुगुस करत यहाँ, यही तोहर काम एकदम सहियात ना आया है। हाँ अम्मा, चलत ही, चलत ही अम्मा, अब्बे कपड़ो धोए दिया। अरे हाँ, धोवे तो परबई करे, बिना धोए छुट्टी नाय ना, जानियो कि नाय। अरे हे दखिनहा बहिनी, ये जैसन उड़त यहाँ है ना, ऐसन जब इनके नईकी कमवा कराए, तब इनका समझ में आए, नईकी इनका छुए ना, जानियो कि नाय बहिनी। अरे हाँ ललका बहिनी, तू एकदम सही कहत यहाँ, जौने पे फूल के घुघरी भया है ना, आवे वाले समय में इनका पता चल जाए। और सुन मटकी घोलरवा, जल्दी से कपड़ा उपड़ा धोए के हमरे कमरा में एक कप चाय पहुँचे चाही बस, और हम कुछ ना जानी। अरे ठीक है अम्मा, पहुँचाए दिया, तू चिंता ना करा। अरे सुन लिया मटकी घोलरो, चाय पहुँचे चाही, भुलाए ना का, हम चलत है। चल नइकी, चल घरे चल अब। हाँ चला अम्मा, चला।